जाओ हमार दादा, अइसन दिन आए कहियो सोचे नाय रहन है। इनके हियाँ जब से आए है, काम करत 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 हमार बुरा हाल होइ गे बा दादा। अरे हे ललकी, हे ललकी, आज तो बड़की जिज्जी के सालगिरह आय। चला, चला, चला देखी तो का करत यहाँ हमार बड़की जिज्जी। चला जल्दी देख के आई उनके घरा। अरे हाँ दखिनहा, तू तो ई बतिया सही कह्यू, हमरे तो ध्याने उतरिया रहा। चला मुबारकबाद दे के आई बड़की जिज्जी क तो, और वैसन देख ली बड़े जने काव करत हैं। चला देखी मनइहैं कि नाय। अरे ए ललका बहिनी, हम सब व्यवस्थवा करे ही जानू, बड़की जिज्जी क बताए ना ही। चला वहीं बड़की जिज्जी क सरप्राइज दिया जाए, सरप्राइज जानू। साली के सालगिरह मुबारक हो बड़की जिज्जी। अरे ए ललकी, अरे ए दखिनाही, केकर सालगिरह बहिनी, केकर सालगिरह आय मुबारक देत यहाँ आय? अरे हमार बड़की जिज्जी, तोहरे सालगिरहवा आय, भवानी परई जाए, तुमका मालूम ना आय, हमें कलुआ बताइस ही कलुआ। का रे कलुआ, तैका मालूम रहा कि हमार सालगिरह आय आज आय? अरे हाँ माई, हमें तो सब मालूम रहत है। अरे सालगिरहवा मनौबू तो थोड़ी टाफी साफी, केक सेक के जुगाड़ होइए, वही ताई हम ई सब बतिया याद रखे, जानू हमार माई। अरे हे हमार बड़की जिज्जी, तनी से अखिया मुंदो तो। अरे का करैया है भतार काटी आय, हमसे अखिया मुंदुआवत है। अरे हमार जिज्जी मुंद लिया ना, कौन काव जात बाय, जल्दी से मुंद लिया अखिया। अरे हे दखिनहा बहिनी, दखिनहा बहिनी हो, जल्दी से बड़की जिज्जी का अपन सरप्राइजिया देखावत हो, अब्बे हक्का बक्का रह जाए। बड़की जिज्जी, आपन तनी से अखिया खोला और देखा तो, अगवा देखा तनी से अखिया खोल के देखा, हम तो तोहार पूरा सजौटवा कइ देहे ही, शादी सालगिरहवा तुहका मनावे का है, मनावे का है, और साथ साथ में केको को लाया है, जानू बड़की जिज्जी। अरे हाँ तो ललकी दखिनाही, तैं तो एकदम सजाए डारे ही। गजब बहिनी, तैंका याद रहा, हमें याद नाय रहा हा। चला अच्छा भा, सजाए दे, आज मनाई लेब। अरे सुनो हमार जिज्जी, जाओ चकाचक तैयार होइके आओ तो, तब केकवा वेकवा काटो। हाँ जिज्जी, जौन उ अकई सड़िया लेहे रहिउ ना, वही पहिनियो, उ तोहरे ऊपरा बहुत जमत है, एकदम लाजवाब लागत है। हमार जिज्जी वही के पहिन के आयु, अगर हमार कहा मानियो तो। सही कहा भई रे, उ धोतिया हमरे ऊपरा बहुत जमत है, तब तो हम वही का आज पहिन के आउब। अरे हमार जिज्जी देर ना करो, जल्दी जाओ, जल्दी जाओ, तैयार होइके तुरंत आओ। अरे जाओ हमार जिज्जी, आज तो एकदम लल्लन टॉप लागत यहाँ। हाँ ललकी, तै तो एकदम सही कहे, एकदम बड़की जिज्जी आज तो जमाए देहे हैं। अरे ए अम्मा, अम्मा हो, आज तू तो लागत यहाँ जैसन 16 साल के हुआ जानू अम्मा। अरे बक दहिजरा पुतवा, ऐसन कैसन होइ सकत है? अब तो हमार एज निकल गे बाय, निकल गे बाय जाने। अच्छा ई बताओ हमार बड़की जिज्जी, बड़े जने कहाँ गए, देखात ना आए हैं, तनी से उनका बुलावा तो। अरे उनहू तो सथवा आवे के रहा कि तुमका अकेले बताओ, वही ना कटिहैं, उनहू शादी सालगिरह है आज। अरे कलुआ क पापा, कलुआ क पापा रे, अरे सुनत हयो, सुनत हयो, जल्दी से आओ। या देखो यहाँ कितना बढ़िया सजावट भई बा, आज अपने दुइ जने के शादी सालगिरह है, जानो जल्दी आओ। अरे का कल्लू क अम्मा मार इतना चिल्लाए डारत या, अउ ई क्या सजावट उजावट इतनी बढ़िया भई बा, केक वेक धरा बा? अरे कल्लू पापा, तुमका ना मालूम बा, आज अपने सबके सालगिरह आय जानो। अच्छा, ई मतलब। अरे शादी सालगिरह मुबारक हो कल्लू पापा। अरे पप्पा, शादी के सालगिरह बहुत बहुत मुबारकबाद। अच्छा, अपना हमारे सदिया के सालगिरहवा आय का? तब तो जाई हम तैयार वैयार होइके आई बढ़िया से। हाँ जाओ, देर न करो, ऐसन बहुत देर होइ गयो बाय। अरे कैसन लागत है तोहन लोगवा, तनी देख के बताओ तो। अरे पप्पा, एकदम लौंडा लागत है, लौंडा एकदम जमाए देवा है, नंबर एक जमत है तू बस। अरे कल्लू, ई काव कहत है? अरे हमार बड़की जिज्जी, देर न करो, अब एक सेकंड, केक काटो जल्दी से। हाँ ठीक है रे, काटत है, काहे के इतने अकतुआए है। हैप्पी एनिवर्सरी टू you बड़की जिज्जी। अरे हे कल्लू पापा, जरा सुनो, ई अपने सबके अब की शादी के दूसरी सालगिरह आटे। ई तो बहुत भल भइन हमरे ललका और दखिनहा, बहुत मेहनत करिन, देखो इतना सजावट वजावट करिन, सब इन्हीं की मेहरबानी आय जानो कल्लू पापा, इनका दिल से शुक्रिया। अरे हाँ, तू सही कहत यहा कल्लू क मम्मी, नाहीं तो हमहू ध्यान नाय रहा। एक दाईं हम देखेन, हम तो अचंभित होइ गएन, आश्चर्यचकित। हम कहन, भइया, ई केका इतनी सजावट वजावट भई बा? लेकिन जब ये विश करिन ललका और दखिनहा, तब जान गएन कि हमरे सालगिरह आए, हमें सब बतिया याद आइ गए है। बहुत बहुत धन्यवाद ललका दखिनहा। अरे कौनो बात नाय है हमार बड़की जिज्जी, यतना त हमार फर्ज रहा। हाँ हमार बड़की जिज्जी, ई ललकी एकदम बिल्कुल सही कहत बिया। यतना त हमरे सबके फर्ज रहा, और पास पड़ोस होइके अगर यतनो न करे तो काव करे बताओ? हमें सब चीज याद रहा हा, तो हम कहन लाव कइ दी, अपने बड़की जिज्जी का बड़ा सरप्राइज दइ दी। चलो ठीक है ललका दखिनहा।